इनकर त कभो नींद पूरा न होई। और इनकर माई बहनी जौन है, हमेशा गरमा रही है, हमेशा चिल्लात रही है। अबे सुता, हे हो, हे, उठबा, उठबा, हमेशा का? हमेशा सुता का रहा? हाँ? हमेशा का सुता रहा था? उ जो तहार माई बहनी फिर गरमान हन, बोलत है कि नाई? हाँ? कहाँ बोलत है? और सुनात ना है का नहीं? बोलत काहे ना सुनात है? बोलत है, बोलत है। हाँ, ले जा ओके गरमावा, फिर ठंडावा, ठंडवावा ले जाके। हमेशा गरमा रहे भाई, एको महीने बियाने नाई भा, फिर गरमाए के, हरामजादी नहीं थी। अब ये हरिया हो कहाँ गए? तो देखी तो। घरे में सुतै के ना कहे है। घरे में सुतै के ना कहे है। गरम के ठंडवावे बकरिया। घरे में नाई बोला था, पिछवारे बोला था। तो अब हम जाते पिछवारे में देखा। पहले सुनो, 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 सुनो। यहाँ आवा, बताई। जाए की, जौन तुतुरहवा हौ। तुतुरहवा? हाँ, ओके लियाई ले, ओके लियाई के जाए के जौन बुढ़ौना है, पी के दादा। हम तो कही तू वही ठंडवावे कहा था। अबे साले। तू नहीं, अब नहीं। नहीं। तब के ठंडवाए? गरमान होते। जो बुढ़ऊ के यहाँ ले जा। बुढ़ऊ ठंडवाई। बुढ़ऊ ठीक ठंडाई जाए? तो ठंडवाई, ठंडाई जाए उ। तुम्हें पूछा थे जैसे ठंडवाई कैसे तब? ओके, हंसी चाहे। हाँ, जैसे बतावा ना, का दौड़ावा था हुआ मैया वाले। तू ऐसे पागल पर कर पे है। अब यहाँ आए सुता हा, तोरे कान में ना आवाज जाता, खा चिल्ला तू। सुनत है, अंदर ये माछी भिनकत है। माछी भिनकबे करी है। अपने कम से कम दिमाग से काम लेवा कराऊ कि हाँ, बकरी बोलत के थोड़ी देर बोलत है। खाऊ बदे बोलत ही ना, खाए पी भई बा, पेट ओकर भरा बा, खाली खसी बदे बोला तू। उनके लिए जाए के कह दी, "चला हमार भौजी बोला, उनके पहले जा तू लेके आओ, हम बतावत ही।" के लिए गई? अरे वो जो तुतुरहवा है, तुतुरहवा। तुतुरहवा के? हाँ। कहाँ मिले सारू इस समय? कहाँ होए? के जान तोहरे बहनी के लिए भाग ग होए। अंडा बंद तोरे बोला यार, अपने घरवा मिले आओ, कहूँ भी रास्ता पर ऐसे मिले। बतावा ना। दिमाग खराब करी है। ए बलम, हाँ? मैं बता नहीं, तू तुले थे। अरे, अरे, नहीं थे। अरे, तू तुला अरे, अरे, टमाटर भैया, तई तू तुला ते माला हमें लपटाए ला थलवा। ए कुकुरा के जो नीचे बैठा है। हाँ, हाँ, माला भैया, माला। दूर था। अरे मैया ले। दूर था। अरे मैया ले। नीचे उतर, नीचे उतर। पहले भगावा, ते लम्बा भगावा। नहीं, आए, नहीं, आए, नहीं, आए, हाँ? नीचे आओ, नीचे आओ। अरे मैया ले। नीचे आओ। अरे मैया ले। का वहाँ चढ़ाए का? गे। दा भैया। गे। अरे मैया। कुकुरे के नाते सार पेड़ चढ़ गए। कुकुरे के ना हैया है, कुकुरे डराता हुआ है। ए भैया, ये बैठा तनी। वहाँ पहले बैठा। अब मेरे बैठे, बताओ का बात है? ए भैया, जानता, हाँ, उदन बनत कानी तना है। हाँ, हाँ। ओ नहीं तो यहाँ हम जात रहे धिवा नहीं जाने। थलवा ना, उही लत्तवा में उहे तुतुला ना, इतना तेज हम्मे लपटाइ लेत ना, भादत भादत आई ही पेलवा पे तल गए दाने, तबे बच गए, नहीं बहुत तेज ताकत थलवा। उ कुकुरा तो बहुत बढ़िया बाटे। बढ़िया है? हाँ। अच्छा, हम्मे लपटाइ के लइका देखा ना, यहीं बैठा रहा थलवा। भाई गाड़ी चुम्मा लेत है। गाड़ी चुम्मा लेत है? हाँ। ता टमाटर भैया, तू मदात हमले थाथे कलत है ना? अब तोहले थाथे हमहू मदात तले लागब ना, तब थलाब लागे। एक बात भुला गए रहे, आई याद आई गया। तब? हमार भौजी तक के बुलाए थे। तुरंते भैया, चल, अब तेरे बतिया चक्कर में वो भुला गए। चल भैया। चल भौजी। हाँ भाई, चल। चल, चल भैया, चल, चल। चल, चल, आओ। अबे साले। अरे, अखिया लौकत नान का? हाँ, लौकत नान का? थोली भौजी, थोली। का छोड़बा? वो ना, थोली मतलब गलती होई थे। ई डब्बवा ही रहा ना, तब देते ना। का फीस नहीं लौकत का, डब्बो ही रहा था? थोली बोलत है ना, यही के नाते लेतिन भौजी ने। ते था बिना बोलाऊ है। हाँ, तई तू हमारे संगे चला जाता, इखे काम तुमसे हो। हम दान के लागत है ना, भैया के थथुलाली दाई बिना ना, खलवाइन मान गई ता। अब तेरी बहन बियाह करबा का? खलवाइन मान ना गई। उही हम जो सड़वाइनी चक्कर में पड़ा रहा था भाई। भौजी रे, हम गए, हमार भौजी बुलाए, काहे तोर भौजी भाई, का भाई, हमार बीमार है। ये सारे, देखबा क्या है? ई सारे अच्छा, का? तोहार बहन बहिनी एक नंबर टॉप माल ना है। ले सार बोला, ले सुना, सुना। मतलब तू हमें बोलाऊ है यहाँ, तात ही जात हमें माले वाले भी ना था। और तै माले, काले माले बिदा ना बोलाए है तोहके, हाँ? तोसे एक काम है, वो तै जा, इनके संगवा कह चला आवा। तो? हमार बकरी गरमान है, वो ठंडावे जाए के है। तै जा ठंडवाए आवता। अच्छा, मतलब तोहार ठा महीना लगभग कितना दिन होइत हो एक थाल ना? अरे का बताई तब? बतलिया तोल दलम होत। अरे साल भर में दुई बार बियाह थी त एक बार बियाह चुकी है, दोबारा गरमान है, उनका करी ले चली तब? त मतलब हम तोहले बोतली ते थिनाली ते हम थीता ले आई ता, कि दे दे दलमा ले, तब ले जाई ते हम ठंडवाई। बात तो सही है। जब रमदियालगंज जब खुनवा निकलवावत है एक पौआ, जब जांच करावत है, मच्छरवा काटे रहत है, कहबा हमार उजरका पियरका खून कम होइ गया, कहबा एक गिलास दूध दे दे, दो तीन चार बार ले गिधावर ले जात है। उ तो दूध एक दिन ले जाइत है ना हम लोग। हाँ, एक दिन बात हो जाए कि हमार बकरी गरमाए आवा, ठंडवाए आवा। हाँ, तोहार बकरी हर 3 महीना पे, 3 महीना नहीं, 3 ताल महीना में लोट दलमात है तो हम ठंडवावे ले जाब। पिछला महीना जब तोहार माई बीमार रही त आ रहा एक गिलास दूध वाला, ये तो ओका भरपाई। हाँ, तो पैसा ले ले और तोहार ठलुआई ले। पैसे देबा? हाँ? पैसे दे देबा ना? हाँ, पैसा कौनो बात ना, पैसे दे दे। लीटर बाटे। हाँ, 2000 रुपये लीटर, हाँ, दे दे पैसा। कितना? 2000 रुपया लीटर, हाँ। तला ओइठे थलुआइन तहिया अबई हैं। आए वाले परसों आई है। सड़ुआइन से का काम है परसों आई है। ओ दाथिन। परसों आई है, परसों आई है। ओ दाथिन भौजी ना, तब पलथो आए दइए ना, हाँ, परसों तब 2 दिन लोते रहा, 2 दिन लोते रहबू ना, त एकदम मस्त दलम होइ जाए, तब दब जाए ना, तंतो थत्ते ओते ना, तुरंते धनवाए के तली आए। दानू। और जब गरमान आज हो, तो हम परसों ले जाए के, तब तक तो ठंडा जाए अपने आप, तो का करबी तू? का कहा था? समझू बतिया एकर? यानी तोहार बहिनिया गरम है, उ ठंडवावे का चक्कर पड़ा है। उल्टा पलटा करके जिन बोला करा हमरे सामने। हम अपने मुँहे बोले हैं तो। तब का कहे कि 2 दिन रुकी रहा और गरमा जाइए, तब ले जा तो ठंडा जाइए। ओ आइए, इनका ई तलवा जितना थोथ है, उतना ही थोथ है। भौजी, हम गलत कहे भौजी? वो सही कहा था, और तू ही खाली है ना, तू ही खाली पागलपन दिखावा था। हमार बकरी आजकल बुढ़ऊ की ले जा, ठंडवा खावा जा। हाँ, हम ना जाबै, लहाई दे। ना जाबा? नहीं। ना जाबा? अरे सारे तो चूतिया है एकदम से। परसों हम भौजी बोलोरो एक नंबर करे, ससुरारी जावे भैया के। हाँ। और ससुरारिया आए तो बोला, सोच रहे। कैसे चूतिया है, सोच रहे ना, इनके लिए चल, ज्यादा ना लिया, चल जा। नहीं तो तलब, तल, तल थले बैठे हैं, तब से बतवा तले। तल तो हाँ, हम तोल थेल। हाँ, देखा, चल आओ, आओ। तहाँ हाँ तोल थेलिया। थेलिया मालूम पे तोलो बात है, इंदा जी तोल के जाते फला के आओ, बाटी करे। तोहर बकरी कौन ले जाई है? तू का घरा रखई बा का? घरा अंडा देबा? हाँ। कह दे संगे संगे चले, मस्ती मत करे। हाँ, सही हो जाई जा। भौजी, ई अंडा तैथे दे, ये ते मुर्दा फलाए हो ता। तोहरे अंडा हौ ना? हाँ, हमले अंडा है। हाँ, तू है देवी जा। अंडा तैथे दई है। तू हंसिया काबित करत है, आ जा मुझसे। तू जा, जा, जा मार छोड़ के जा। हाँ, बोलोलो में हमें बैठा के लिया चलबू ना। हाँ, अब डिग्गी पीछे बैठवाई, डिग्गी में। पीछे लटका देबे, घेरा चला जाए। तब हम ना दाबला है, हम अरे, आगे ड्राइवर लगे बैठा है। हाँ, तब तले थाले, ले तले है, तले। अब ये सुना, अब तनी ना, एकदम जूता पहन लिया, पैंट पहन लिया, और गंजी शर्ट कुल पहन के मस्त चश्मा हाँ, ठीक है, चल लिया, फाट आओ। चल आओ, चल, चल। फट आई चड्ढी जी पहन चला। हाँ, जल्दी, जल्दी। चल भैया। चाहे सारे तो चूतिया तवन वाली है, ये वाली है? नहीं, वो बड़की है। हाँ? हाँ। तला थोला, तब थोला जल्दी थे, हम धंधा ले गए थे, ये थे ना। नहीं, तब भैया, पकड़ जाए, पकड़ के रे। ये वाली ना? हाँ, अब ये छोड़। थोला, थोला। भैया, वाली अंदर वाली है रे। नहीं। ए, टमाटर, ए ताली बत्ता है, वाह। नहीं, गरमाला। पदला ही है, ता, यह वाली है, ये तर बत्ता है, देता था, तले हाँ, पीछे, ये पीछे। चूतिया एकदम। हाँ, तोले समझ में ना आवत है, थोला। हाँ, यही हउगा, ई देता, यही बोलता हउगा। तला थोला जल्दी, थोला जल्दी तला यार, तोहते थुतबो नाई तला, तला लेते, तला, तल ले, तल थिनाल तै बहुत दलम होती, तला तै ते थंधवावत है। अले यार, एकल तंगिया फथाए है। छुड़ा दे, छुड़ा दे। लूती दा, लूती दा। तला लइते, तला, तल ले, तल। अलिए थूती धथी दे यार, तोहले थे तो हम थूती बली बली भी है। हे नना थाले डाला महन ता, अले देता, तला, तला, हले, तल, तला, तला। तैके एक हम बात बताई दे। ता। हमार भौजी कतौ न जइहैं। तैके चूतिया बनाए कि जैसे वहाँ पकड़ी ठंडा ही है, गरमान में, अब चल। अच्छा। आओ, चल, हाँ, आओ, तला, आओ। तला, तला भैया, तला, तला, हाँ, तला, तला, जल्दी, जल्दी। तला, उ हम्मे तूतिया बनावत हैं, तब ना हम के घरवा देखातउ ना आवे। यही बैठी पहले। ए पतोहू, पतोहू हो, पतोहू। के के चिल्लात हवा हरिया? हम तो इहाँ है ना। हाँ, हाँ, उहे तोही के चिल्लात रहे। तू इहाँ कैसे आया हा? अरे, तोहरे किहाँ आए हैं, एक काम रहा जानू। तू हमरे किहाँ आया हा, हमहू के काम रहा, तोहरे किहाँ भेजे हा हम। का भेजू है? टमाटर के। टमाटर के? हाँ। का करे ओके भेजू है? उ हमार बकरी फिर गरमाई गई ना, तो हमके जा उन पी के दादा की बुढ़ऊ की ठंडवाई देंगे, तो उन्हें की, मतलब उन्हें भेजे तोहरे यहाँ। अच्छा, फिर गरम होई के? हाँ, बकरी लेके गए ना। अरे बाप रे, तोहार बड़ा जल्दी जल्दी गरम होत बोकरिया। हमें लागत तोरे उतना खसियो में ताकत है, खाना के ठंडवाई दे, तबे हमेशा गरम होत है। का बात करत हो, हमरे खसी में ताकत ना है? तबे बताओ तो। हमेशा बार बार गरम होत है। हाँ, तोहार बोकरी जाते मंतर जानतू, जैसे चढ़त हमार खसियो ना तुरंते चिहुर जाती। बताओ तो हम तू। तो सही में हमें लागत खसियो रखत रखत छिनरा एकदम एक नंबर के हो गया। छिनरा का तू जौन कहा तो तोहरे खसियो में दम ना है, बताओ तो। अब ले गए ना, अब तू यहाँ सरवा कवा जानतू, भैंसे के पीछे सरवा भागे लागत है, कह नाई, ओके ठंडवावे के कोशिश करत है, तू बात करत हो। और का, तू बात करत हो तोहरे छेड़ी के। भैंसे कैसे पाए? तू उहे तो बात करत है, अगर पाई जाए सारो नहीं ठंडवाई जाए, तू बात करत हो। तू जब यहाँ आ गया तो हमार बकरी के ठंडवाया? पहला नंबर हम तोहरे किहाँ आए हैं, हमें बहुत जरूरी रहा पैसा, 500 रुपया तनी पैसा हम, मतलब 500 रुपया हमें दे दे, बहुत जरूरी थोड़ा सा काम रहा, ओकरे बाद जात है, अगर रहे तो हम ठंडवाई के भेज देते हैं, ठीक है? अब जानत है बुढ़ऊ ना, अब पैसे कहाँ से रहे, होली के सीजन आवता, कुल 2000 गए सामान ले लिए है, रहा 2000 गए कुल सामान ले लिए, पैसा ना है इस समय अब। नाई समझत हऊ तू, का कह जात हऊ, उही बिना त हमहू आए, तनी खर्चा खोरा की ना रहत, उही के नाते हम आए, तनी कहे मांग लेई तोहसे। ना हो ना, ना रहत दे। अरे ई ना, 10 ठे बोकरी देखे बांधे हऊ, आय, हर महीने का तीन बोकरी पैसा हगत का? अरे हर महीना तीन ठे, हर 3 महीना पे, 2 महीना पे तोहर तो बियाबो करत है, दू दू ठे, तो बेचत होबू तो पैसवा है जाई है। जब हमेशा गरमान रहा था, तो कहाँ से बियाए? बियाए के बाद ही गरमात है ना? नहीं, जब गरमाने मतलब ठंडावे के बियाए कहाँ से? गजबे तू बतावत हऊ, हमें बेवरा जिन बतावा। अब भाई पिछले दाईं तू का कही जात है, बियान है तो 200 रुपया हमें दू, कहू के हाला लेके जा बुढ़ऊ, हम खुश सही, तो बतावत हऊ हमें। एक ही बियान ना, और जो है कुल हमेशा गरमान रहत ही। अरे तो और अच्छी बात है ना, तोहर जितने गरमाई है उतने बच्चा हो, उतने ज्यादा तोहर मतलब बढ़े तो एकदम। बच्चवा इतना कर पावत तोहर खसियो। देखा अब फिर उहे बेवरा में हमें फंसावत हो ना। पैसा ना हो, देखा जब पैसा रहा हो तो दे दे जरूरे। अब तोके मना थोड़ो करे। गजब हो, चला अच्छा तब हम जा। दादा नमस्ते। नमस्ते। कैसे वापस आ गया हो? उ तुतुरावा कहाँ गया? तुतुरावा तोरे संग में गया है। अरे बकरी लेके हाँकत, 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 हाँकत गए, बकरी एक बार छुड़ाए ले, दौड़ाई पकड़े, फिर कैसे कैसे इनके घरे गए, और इनके दुआरे है ये नहीं है। तो दुअरवा बांध दे चाहत रहा ना, हम अब वहाँ चलित। अब हाँ, ऐसे कैसे बांध दो दुआरे के होइए ना, के वहाँ ले छोड़ अब के वहाँ छोड़ के चले जा ले तब। अरे हमरे दुआरे से के छोड़ के लेके चला जाए। बहुत चोर है, तो खुद ही चोर है यार। सीजन लेके आई वाले वो छोड़ के बेच गए। यार, पाई का चीज है? बुढ़ऊ खुद ही चोर है, दुआरे बकरी पहिया को कहीं पता नहीं भैया, हमें का पता? तू का कहे, मैं घर आया। आए तोरे भौजी से ले। हाँ। कैसे कहा पैसा ले आए हैं, कल ले आया है? हाँ, तो वह पैसवा जवन ई ना के रहा का, ये तही तू उधार करे रहन रे। के जा भौजी इनके घरे उधार कहाँ? उधार ना देते जरा रहे कहाँ, हमार खसियो मर गया पहले वाला। अरे तो करे पहले वाला पैसवा के दे, उ तो दूसर की दाग दे रहू। ओकरे पहले वाला पैसा तो ना बाकी रहा, 1 रुपया सब भेजवा दे रहे कुल। अपने बहिनिया के लिया के गए रहू, अच्छा, भुलाइयो का? आगे दे, पीछे ले था का तू? पगलई है का? अच्छा, आगे दे, हाँ, दे, आगे वाला बहिना दे है। जब माँ बकरी बिया तब देख जा। आगे वाला भाई। वैसे भी बकिया ना है, कहाँ से देब? आगे वाला ना देहो, पीछे वाला देहे रहू। अबे साले। आगे वाला ना दे, पीछे वाला दे रहे। अब जब हमार बकरी बियाए तब हम देब पैसा। अच्छा तवा, कहे ना आगे, कहे पीछे वाली बात। आगे पीछे उहै जौन पहली दाईं लइके गए रहे। अब तै ना लइके रहे, तू लइके गए रहू। अच्छा बतावा। बहनिया हमार ले जाके दाना वो पैसा तोहार पहुँचाए रहे तोरे घरे। गजब, तोहरे घरे एकदम गद्दार इंसान है, हम तो जनते ही ना रहे। बतावा, तू सब इतनी नौटंकीबाज कर रहा तू, मतलब एक दाईं बोकड़ी धनवाइबू तो एक दाईं पैसा ही ना देबू, दूसर की दाईं लेके जाबू तो आई घरे आने तो देबू तो कहबू एक ये दाईं दे दिए है। बतावा, ये इस तरह होत है? तो चूतिया। गुस्सा जिन लगाओ, हम मना ले तो यो खसी मर जाए, एको मरा रहा। बता देते। एक चीज बताई दे। नहीं, मर ना जाए। उ सार इतना पोके, इतना पोके ना, उ सार तो खड़े नहीं हुए। ओ न्यूजीलैंड वाला लिया है। वो कबहूँ करियवा एकदम हो गई, इतना बड़ा हो गई एकदम, समझू? न्यूजीलैंड का होत है? हाँ, देश होत है। वहाँ से मंगाए है ओके। उ कबहूँ जल्दी मरबे न करे, और ने एक दिन में 100 बोकड़ी धनवावे के ओकरे अंदर क्षमता है। तू कर धनवावत है? हाँ? तू कर धनवावत? अरे वह तो 100 ठे धनवाइत है। तू, तू। अरे हम ही तो धनवाइत है। धनवावत है, इतना बड़ा छिनरा हम जाने सर तबे माँ बकरी ना अगर ठंडात, ई ना इतना ठंडात। जब वो खसी मिलबे से तू ठंडवाई, कहाँ से गरमाई? ना बताइए। ठंडाई? हमें मतलब हम नहीं, हमार मतलब हम ही ठंडवाई तो अपने खसिवा से। अब देख ले, अब देख ले। हाँ, अब सुन ले। खसिवा से कहा ना, कहा था हम गरमाई थे, ठंडवाई था हम। तोहार सबके दिमाग ही उहै हो गई। एक काम कर बच्ची ने, लइका आई है ना, अब तहीं ठंडवाई दे अपन बोकरिया, हम जात ही, ठीक ना? जा, आज बात ना पैसा देब और ये मेरे दुआ जा, आया, जा, तुरंत भागा, तुरंत भागा, आज बल लौका दिन, जा, जा, हम अपन बकरी ही ठंडवा ले, चाहे सागर मौज। चप्पल उठाई दे। एक चीज एक बार बकरिया आउ ठंडवा ले। एक चीज बताई दे तो है, एक चीज बताई दे तो है ना, हाँ। जितना गर्मी है ना, एक दिन आइबू ना तो तोहू ठंडवा दे, समझू? नाते मारी। चप्पल दबा देगा। क्यों नाते? अब जा, चप्पल अब जा, तुरंत जा, चप्पल उठा के मार। आवा, जा, आवा, आवा घरे और आऊ तब बताओ। आई घरे वाले उखाड़ देंगे क्या आई? ये कितना चूतिया, तो घर पैसे हम परेशान होते हैं मुहा, और का कही अब। ई बतावा, तुतुरावा कहाँ गा? तुतुरावा चक्कर हम आहू है। अब आवे घरे हमरे, आवे तब देखा उनका बताई थे। एक काम करे, अगर देखा कतो रास्ता मिले तो जा बुलाए, चुप्पे से खाली कह दी, चाहे हमारे भौजी बहिनिया आए हैं, बहकाए के। और कह दी घर में बाटी। हाँ, और जा। घर में भीतर ही पीटे जाए। हाँ, जा, जा ता। कहाँ मिले हो? अब जात है, देखत है तो। हमसे ना उल्टे पलटे जी बोलवावा करा, जात है, देखत है। ई सारे के, अरे सरवा, करे सारे, तै काहे छोड़ चला आए बकरिया तै? हाँ, तो तूतिया हमें थम देले है, ता न तला आई बतावत है। जा तै के खेप बात बता ले, तो बतिया बताई बाबा हम। कौन बात भैया? ना बताई तै के अब हम। अरे बतावा, बतावा। जौन तै छोड़ चला आए, हमें काहे बताई? अच्छा बतावा ना, अब जौन, अब तौन तै देबे। करबे ना? हाँ। पीछे वाला देबे तै? हाँ? पीछे वाला देबे अपन? कौन? जौन पीछे वाला जौन देत है। नहीं, आपन नेथुन हम ना देबे आई है। ए, सुन ना। हाँ। का, बताए तब देबे। हाँ, पहले बताओ। अब इतनी हो, अपन गड़िया देबे। अरे, नहीं तो, थाले, थाले। अब ना बताए, अब ना बताए, अब ना बताए। हाँ, तै दो थाले दिन बता। बताई? हाँ। भौजी के बहनिया हमरे आई। हमार खसी लग गए। ई सरवा। चला सार, तब तो आज मजा आए। भौजी के बताई थे आज। अरे थलुआइन, इही आदत है। ए थलुआइन, थलुआइन। आई। थलुआइन, थलुआइन। भौजी, ये मिल गया। थलुआइन, थलुआइन के हेरत हेरत आइ गए। और ये बतावा, हम तोके जब कहे है जा हमार बकरी तनी की गरमान बा ठंडवा लियावा, तो उहाँ गए फिर वापस भाग आया। और यहाँ थलुआइन के हेरे, आए थलुआइन के हेरे आया है। तले हमले थाथे त दाली तले भौजी, थे आओ, पतिल दे का? ज्यादा मोट हो जाए, हाँ। ज्यादा मोट हो जाए। ते थाथे मौत हो जाए, आए? ते थाथे मौत। थलुआइन के हेरे जौन आया है, तबे मोट हो जाए। भौजी, ई लाला ना देखा, ठीक है? ए, देखा है? हेलो, हमें तूतिया थमधा थे ता, तई, तरे? तूतिया हवे कि तूतिया पे तुतरा हो। तुतुरहा, सरवा बोले बुद्धि नहीं ना है, थरुआइन करे, तुतुरा हो। तुतुरहा ना। तू थप तेथा बिना हमले उपला हथवा उठावत हवा। तुतुरहा एक नंबर पागल होते हैं, बकचोद है ना, तुतुरहा। पागल होते हैं। ए, देख, ते जैसे आए हैं ना, वैसे लातो खाबे। ए, देख, त मतलब, तैते बता। हाँ, ले, अब सुन, सुन। भौजी, तै रुका, देखा का बतिया। का कर लेबा? काली इतने कहे ना, तै के अब ना बताई। का बता, बता, बता। हमके जैसे हम बकरिया लेके गए, वैसे ही सड़ुआइन दुआरे पहुँच गई। अब दुआरे ना कुकुरे मतिन धड़ धड़ चला आए। दुआरे बैठा ना देखे। देखा, एक चीज बताई जाई ना, तोहार थपते हमने तलदा ना थाए है, जवन हमला ऊपर हाथ उठावत हो, समझे? और जौन हम सब का तोहार कर्जा खाए रहे, का जौन आवत है, दुधवा दे दा, ही दे दा, ऊ दे दा, कुल आग मांग मांग ले जात है। आय? कुल मांग मांग ले जात है। हाँ, तो ना मानत तोहार दूध, समझू? हाँ, आज ही ना, अब सुनत देरी ना, सुनत देरी दुआरे देखते ना घरे में भिड़काई गए। अरे बप्पा ले, तब ले दावत थड़ा। एक नंबर के ललचाहा है, ललचाहा। अगर घरे में कुछ बनाता, सूंघत रही, आज ही चापे बिदा, चाटे बिदा। आज ही ओकर बाद कौनो काम काज अब ना काम ला दे ना, अब काम ना ला दे। हाँ, जा, जा, जा। अरे, तू आज का जा, हमार बहिन लिए का बा, जा। जा थे जब। हाँ, जा लिए का बा। संझा हो गया। तब कौनो बात ना, हम चार चक्का कह देते, जा। हाँ, तब नहीं, जा, तैयार हो जा। ओ तल, बलत तलिया के तब जा, जा, हम तैयार। ओका बात जी सुना, हम तैयार होई ना। हाँ, तो आज कौनो काम ना लगे, तू जा अपने घरे, अपने घरे जा, जा, आज बाद आज ही अबे तैयार होते ना। हाँ, तैयार हो तू, तैयार हो। ई तहत ले ना। हाँ। बलत ताली तत्ता ते ना, फोर व्हीलरवा ना थाली है बे। तोहसे पूछे हाँ, पूछे हाँ, पूछे हाँ, जोड़ गड़ियम ना दो, जा, अपने भागा। ए भौजी, हमलो नावा आवत है, हम ना देब ना, त तिल्लाबो तलबू। यह दाने लहू। ना देबा, ना देबा, ना आवत है। हाँ, जा हमार बहिन आज हम ना अथी तली ते नावा आवत है, इतना दान ले, ती अब तोले बहिन ते ऊपर ना लहम देखावत रहे ना, आदू ते लहम खतम, अब दहा मिली है ना, तब बताई भाई। हमार बहिन तोरे पर मुतबाऊ ना करे, जा। हाँ। मुते ते बात खोल दे, वो देबो तली है, दानू। का दे? उ थमत दऊ तू। आवा, अब लौकी है ना मेरे घरे। अगर लौक जाए तो गोजे है ना गाड़ी ना कुलर दे, तो है।